अरे जा, गरमा गरम जलेबी, आ जा। सुना सेठ। हाँ? हमार मेहरारू आवत है। हाँ? हाँ। तोहार मेहरारू आवत है? हाँ। कह दिया, यही देखा था, गरमा गरम जलेबी, गरमा गरम समोसा, यही कह दे लेके जाई। ठीक बा। और बाकी जितना रखे हैं, कुछ सड़ा सड़ा 4 दिन बसियावा रखे हैं। हाँ। अच्छा, एक काम कर, तू तेल गरमा, हम पूजा कर दी पहले नंबर, हाँ? अगरबत्ती जलाई दी। चला, चला। हाँ, पहले अगरबत्ती जलाई दी, खूब बढ़िया से मना लिया भगवान के। ई जौने धंधा बराबर आज होई, पूरा जगह एकदम मारो नस कट गया एकदम पट्ट से, हाँ? सुलगा, सुलगा। हाँ, हाँ, हाँ। और का जलावत रहो, दे, और सीढ़े गरमा रहो। हाँ। हाँ। अरे गुड़ही जलेबिया बिचाय रानी मेलवा में, अरे गरम गरम छानात बाट। ये का गाड़ियों उठा करता है? माचिस ले, माचिस ले। पूजा ना करे देता है। अरे गरम गरम छानात बाटे तेलवा में रानी। जय हो भौजी, जय हो देरहवा बाबा, भौजाई रानी। आज हमार आज जलेबी कुछ चलता ही नहीं बा। जला, जला, जय भगवान की। आए, आ जाओ, आ जाओ। आओ गुब्बारा ले लो, गुब्बारा। ए सेनापति, होश से बेचा, नाहीं त बहुत मार खाबा। आओ गुब्बारा ले लो, गुब्बारा। होश में बेचा कहत ही। अरे का बा भाई? बेचा। समझ ली। फोड़ देब, ज्यादा बोला। एक गुब्बारा तोहार बचे न, बेचे को तो इज्जत से बेचा। तोहरे जमीनी में ना बेचत है। अरे तो हमरे जमीनी में ना बेचे तो हमार ग्राहक जिन बोलावा। तो तू हमार ग्राहक। अरे, अरे, अरे। समझ लिए। अरे, अरे। ए, ले लिया, खड़ा ले, टोपी ले लिया, ले लिया। ऊ का पकड़ात रे, वहीं सीटी बजावत है, आवत है। आवला पिपीरी ले लिया, मछरी ले लिया, इसीबी ले लिया। अच्छी बात है, हमार ग्राहक भगावत है का? काम ग्राहक भगावत है, आयो रे माँ। बेचने आए। बेचत तो हमार इज्जत है, हमार ग्राहक के कई हर और होई ने। अच्छा, तू धंधा करे देबा कि नहीं? अरे धंधा करे, इन्हें हमार ग्राहक तू बुलावा। कहाँ बड़ा ग्राहक? यार, एक दिन लग जाई, फेंक देई, हमार कहीं देहे लागे। तोहार सड़ा हवा, पेट झरई आगे। हमार लड़किया खेलिए। तोहार पेट झरई आगे। और ये कल यही लड़के फोन कुछ फेंक दे, उ संतोष बे। देही लागे। ऐसे दू दिन खुशी रही है। कुछ न खुशी रही, हमार ग्राहक ना गड़बड़ा दे। हाँ, चला। ले लो जलेबी, जलेबी। अरे, हवा भौजी आवत है। आयो रे माँ। आए, हरा या, भौजाई, हरा या। ए, यार, एक भट्टी बार, बार, अरे। भट्टी बार, भट्टी बार, भट्टी बार। अब रही जलेबी, अब अबे, ठोका, ठोका, के पागल के। आयो रे माँ। उहे पाद दे तो का, हम कहे आग लगा के पाद में आ रे। का करी? रिफाइन तेल अड़ा दिए। अरे यार, नुकसान हो गयो। अरे यार, नुकसान हो गयो के भरे भाई, तो सब नुकसान ही करत है जब से। अरे ये का जाने है, वहाँ पे पी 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 बजावे तो नहीं, तो मारे तो है, वो करता है, निकल रहा है, नहीं है, और मारा 2 लीटर तेल अड़ा दिए के। फिर से धर दे यार। बाद में आ रहा एकदम नुकरे, आ जा। अरे गुरही जलेबिया बिचाय पिया मेलावा में। वाह, क्या बात है सेठ। सेठ है कुल बोलावत है। रुपया किलो ना? 80 रुपया किलो भाई, अगर बाजार में जाओ भगवान जाने 200 रुपया किलो। अरे यार भैया, कुछ कम रेटवा लगाई दे। अरे यार भैया, तोहार माछ कहाँ से खाए हैं? No, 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 no. 160 रुपया किलो चीनी हो गई। हाँ भौजी, आओ तुम बुलाओ इनके जाए। अरे भौजी, यार भैया, 25 के साथ है। अरे यार भैया, ऐसे हमारे दुकान गर्मा गर्म जलेबी 80 रुपया किलो। भैया देखा एकदम ताजा। अच्छा, खाई दे बरच के देखी। अरे भैया, काहे के ना खाई ला, चेक करा, मारा एकदम, देखा पहले बखाना। बासी है राजू ई। ए का भाई, हमार ग्राहक चिन बिगड़ावा भाई, बासी ना बे, ताजे देखा था, रिफाइन देखा बहन, अड़ाई गए। भैया जाना, और जलेबी, और जितना ग्राहक तोरे घरे खावत है, मेरा देखा है। अरे सबके कहेंगे यार। हमरे दुकान में भेजा पट। लेकिन है भाई, बतावत रहे हमसे, काहे मुंह से मन मर गया रहा था में। के मन? तू तेलवा में रिफाइनिया में। अरे। नहीं। विश्वास नहीं करे, हमार धंधा तो। आयो रे माँ। नीक लागत, खाए के मन कहा था। माल मस्त बे। हाँ। और ते झूठ बहुत बोलत है। हाँ? नाहीं सेठ, हम नाहीं बताए रहे। और केउ बताए? हमरे सकल तीन चार जने हैं ना। अरे भाई, तुम्हें बतावत रहा। हाँ भाई, भाई, हाँ। ये बतावत रहा, भौजी है, भौजी है ना, भेजा, भौजी है ना के? मेला लगा बे। समोसा लाइए। हाँ, समोसा, समोसा। समोसवा ठीक बा? अरे 1 पे 4। राजू, एकदम टाइट माल छाने है। भाई, 1 पे 4 फ्री। समोसा तोहार कौन भरोसा? 1 पर 4 फ्री। भरोसा बहुत बे। 1 पर 4 फ्री। हाँ, 1 पे 4 फ्री भी भैया। अच्छा। हाँ, हाँ। और जा भौजी हैं भेजा पट से। चला ठीक है। हाँ, और भेजा भौजी हैं हमारे से। भौजी आवत हैं, बुलावा नहीं इनके। ओ भौजी, ए भौजी, ए। इधर आवा, इधर आवा। ए भौजी, कल गुब्बारा लड़के खिलाए। कैसे दे सकूं बड़वा? अब, अब, अब 5 रुपये, 5 रुपये दो ठे। ए भौजी, ए। ए जलेबी ले। अरे ए भौजी, ए, अरे, अरे। का ले जाबा हो? खिलौना ले, खिलौना। जलेबी लेबा? अरे मछली ले, मछली। आवा, आवा, एक भाई। ए भौजी। अरे। खिलौना ए भौजी। गुब्बारा ले जाबा? चला जलेबी। इधर आवा, आवा, आवा। एक दाई खाबो, बार बार खाबो। अरे भौजी। 80 रुपया किलो। ना पहले ओकर गुब्बारा लइ जाबू, लड़कन खेलही कूदही फोर नहीं। एका लड़कन के लइ देही लाग जाए। पियबू, पियबू देही लागे। उन्हन चक्कर परा छिन, उन्हन जानता हूँ। 6-6 महीने पर साल, 5 साल बाद। अरे तोहरे जलेबी माछी बैठी है। अरे देखन ना ये है। अरे चक्कर ना ले। एक दाई मछली लेबा? 1 पर 4 फ्री, 1 पर 4 फ्री। समोसा लेबा? हाँ, का चाहे भौजी? अरे समोसवा त हमें देखात बासी है का हो? नहीं, ताजा भाई। ये कैसे किलो देत है? 80। 80 रुपये तो भाई सस्ता देत है। अबे परसों समोसा पता नहीं कौने तेले में रहा, बढ़िया गुब्बारा बेचत है, आवले लड़के के लिए। अरे इतना मस्त बात भाई करे। अरे कुल झेंगुर बरा रहे हैं तेलवा में। अरे नहीं, नहीं। नन्ही नन्ही नहीं बहन, मूसे बच्चे। अरे मोरे बपई हो। वही में छान, बताओ लड़के हमार बीमार कर का हो? चला लड़के, तू सब गुब्बारा ले ले। ओए दिन तो देखे रहे। कहिए देखे रहे? ओए दिन जो घर अरे का जो सही है, सही बताओ तो का है, ये बताओ। एकरे बाते में चीन्ह आवा, एकरे बाते में आयु चीन्ह आवा जलवे। और धंधा करे, कोई काजे धंधा करना है, चाहे मेरा जानता है का करब हम। उठवाई ले। अरे, तू कुछ ना कह पाउबा, ई बासी समोसा बा, बाबूजी आवा, आवा त। चलो, चलो, लड़के गुब्बारा खरीद। इधर आवा, इधर आवा। अरे। इधर, इधर। अरे, तो हर उ सड़ा आलू बनाए है, हर। अरे, सड़ा आलू कैसे खाई थी? देखे मंडी में अरे, अरे, नहीं, बलुक गुब्बारा खेल लें, चले। जाना, बलुक ना खाई हैं, यार। आए हैं। आवा लड़के गुब्बारा ले ले। जानता है? हाँ। आपन सब ग्राहक के समोसा के लगे से लिया गवा बे। और एका आज जवन है बॉर्डर में डाका दिया, देख कौन जा से नहीं धंधा कई के। अच्छा, ठीक बा। हाँ, आज इनका खत्म कर देबे ही। उठवाई ले। अरे उठवाई का, इनका हम बोरिया में भरवाई देबे यार, का जाना तहन? आज उठ जाई ही। अरे बतावा, आपन से ग्राहक कितनी बड़ी भौजाई यार, इन बतावा। तब भौजी, इतना नरम नरम बा, दे देबू तो हर दुन लड़किया खूब खेली। अरे भैया, हमार लड़के खेलबे करही। दे, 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 दू ठे दे, दू ठे। दू ठे। हाँ, दू ठे दे दे। ए भौजी, ए, आई देखा। अरे। अरे, फायदा होए ना, आयो रे माँ। सही बतावत का? ए? अरे, मोरे माई रे। वो है तो सही केहू के रोटी लात मारता। रोटी ना, हमार ग्राहक जीत लेके आने। और कौनी तू जाबा? जेकर जौन मर्जी कहा तू लेता ही ने। खत्म कर दे। तो हाँ, खत्म कर कुछ दे। ना खत्म कर बात। कुछ नहीं क्या? आज उठवाई ले। कैसे? उठवाई ले। चल बे। हमारे पास इतना भारी भारी गोंडा है ना, तो हाथ एकदम बाल उड़वा दे। अरे बापा रे, इनके दुकान पे जे ले न जाए, ऐसे करही। जी। दे भाई, ये तोहार गुब्बारा थी। वो अबे हमें ना जानते। हाँ। वो जौन जलेबी सलेबी कुल बेचत है ना, हाँ। कुल नहरवा में फेंकवाई दे, इतना हमार पकड़ बाटे। अरे बाप रे। और कैसन ऐसन विधायक पकड़ बा ना, उन्हें चुटकी में उठावाई दे। अरे बाप रे, हाँ। तू सबे चुटकी में ले जात है कि धंधा करत जात है भैया रे, तू सबे? बात है, हल्का दिन आवे का पक्का बा। चला बेटवा, चला जाए दे, त मार हो गई मेला में। अरे पैसवा तो देहे ना यार। ले, और वापिस करा। रुका छोटा, देखे टंकी बंद बा। ले मछरी है। हाँ भैया। ट्रैक्टर ले, ट्रैक्टर। एक दरे खरीदत रहे हैं। उ तो बोलावत है। का का बेचत है भैया तू? ए, मछरी ले देखत हूँ, बला बड़ा के मार। कितने का है? अरे 20 रुपये का, ज्यादा महंगा है। ये 20 ट्रैक्टर रुपये के? हमार कहीं जलेबी बिका जो है। ये बता, सड़ी जलेबी हो। अरे वही मुंह गिरे रामायण देख रहा था वो दिन है। ले भौजी, भौजी, ले भौजी। ए, काहे तू सब ऐसे करत हा हो? बहुत अत्याचार करत है। तू ही देख ले भौजी, ने हुआ रहे, देख ले, देख ले। ज्यादा हो गया। अरे, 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 अरे। हवा बिछावा। भाई जी ने खाया। तू इतना धंधा करे रहबा ना, तोहार वही नदीवा हम पटवा दे, का कहे रहा? ये हो कि? पुलिसवा में जाके देवा भाई। देखा था भौजी, देख ले। अरे, देखा था भैया, इनका से धंधा नहीं होता है। जलेबी आई ने भौजी, का करबू? समोसा। तबे बिचात रहन, तबे हाँ। जरत है ना और। देखे हो। 3 दिन के बाद। और का दिन? देख ले, देख ले। चला। जाओ जी, भौजी ओकरे वाले। चला। भैया। का सेठ? अभी भाई जान ले, इतना रुपया लगाए के हम धंधा खोले। हाँ। ई सियार जलेबी फलेबी धंधा लेखा चलत ना आइने। का हुआ? देखा गोम्बड़वा वाले के पटापट कुल बिचा गजब भौजाई गइन, देखा टोय टोय लिहिन। हमारे जाके चली गई। अब खिलौने वाले देखा था कुल लूट ली। आयो रे माँ। भाई तो ना बिचाता है। काम करा भाई जाने। अब ई धंधा छोड़ दे। अब भियान से तू जाना दुकान खोल ले बेतास खाना वाला। हाँ। और ओकरे बाद हम बेतास खाना, बिसार्थ खाना। अच्छा, बेतास खाना वाला तू खोल ले। बेसार्थ खाना। हाँ, ओकर तू खोल ले, और हम खिलौना उलौना वाला खोल ले। और जहाँ उनकर तक धंधा ठप कर दे। ठप कर देने, हाँ। और जलेबी धंधा जिस बंद। लड़के हाँ। बाबा, ला, ला, लड़के खा, जला, ला, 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 आवा जा लड़के, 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 आवा जा, आवा जा, आवा जा। ला, लड़के, आवा जा। आशीर्वाद दी है। ला, लड़के, हमार तक धंधा चला, आवा जा, आवा जा। देख भैया, हमार देख ना बिचार में हम भाई बांट दे का दे। अरे सेठ जी, बाबा, जाए दे, जाए, ज्यादा पैसा लगाए दे। अरे सेठ जी, बाबा, जाए दे। अरे सेठ जी, अरे जा, अरे सेठ जी, बाबा जी, मेहरारू हमार पैसा ना देत रही भैया, कहाँ चोरी से ले आए रहा? तब और ओकर गाना धइ गया। तब गया तू। आज तो जानत घरे बहुत मार खाबा, बहुत मार खाबा। अरे जी, अरे। No, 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 no. अरे जाए दो भाई। अरे सेठ, शांत रह, जाए दो। तोड़, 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 तोड़। सुनो, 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 बहुत बोला लड़की। एक काम कर, जौन बच्चा हमरे लड़के बच्चा के ले चल। चला, चला। आज से दुकान बंद, दुकान बंद, रोवा जिन।